ए मोर बड़की जिज्जी, जब पनिया छिचकारिस ना अपने सबके ऊपरा, हमार त जियरा ही निकरि गा। हम बहुत डेराइ गएन मोर जिज्जी, तुहें का बताई, हमार त हालत खराब होइ गए रही। ए तुहू बौरानियो, कवन डेरी? आखिरकार मनइन त वहीं, कोई उनके देही पा धइ लिहे बा, हमार सब पा नाय। आ फिर हमहू तुहू हुआँ चढ़ावे बजावे गए ही, उनसे दुआ भभूत करावे गए ही, तो हमका तुहका का नुकसान पहुँचइहें? हम तो नाई डेरानेन। कहे हमका तू बार खोल दे, हम बार खोल दे। अरे फिर भी बड़की जिज्जी का बताई, हमार सच में बहुत डर लागत है। रात में एको अगर चिरई कौआ बोली दे तो हमार हालत खराब होइ जात है। हाँ, नहीं तो। अब देखत यह पहाड़ी केतना सुनसान है, अतने सुनसान में बाबा रहत है हुआँ, दुआ भभूत करत है, जे पीड़ित है उ जात है। आज हमहू तोरे साथे गएन देखियन, हम नाई देखे रहन। ललका बतावत रही बड़की जिज्जी भूत परियत मानत ही, हम तो नाई मानित। वह नाई डेराती और तू डेरात हू। ए बहिनी, जेकरे मूड़े माथे परत है, वह माने लागत है, जेकरे नाई परत है। जब से हमार तर तबियत खराब रहे लागी और दुआ भभूत कराएन, दवाई कराएन, कुछु नाई आराम भा, तब आएन है बाबा के लगे। तब जब से इनसे झरवाव फुकाव शुरू किहन, तब से हमार तबियत ठीक ही, तो कैसे ना मानी? यह हमहू कहत रहे ललका से कि बड़की जिज्जी बीमार रहत रही, देखा अब ठीक रहे लागी, लेकिन वह नाय माने का तैयार होती। मनिहे बहुत जल्दी न, जब कहियो मूड़े परे ना, अपने आपे मनिहे। जौन कहत ही हम डेराइत ना बिल्कुल, इनके केस केहू ना डेराए, बस कबो सामना त हुए। चला जल्दी जल्दी, नाई संझा होती है, फिर अंधेर हो जाए तो हमरे यहरी डर लागत है। कतरा देर से हम सब पैदर चलत यही भाई, ओरान नाय, अबे बनवाई खाए का है। मोर जिज्जी, हमार पेट बड़ा ऐंठत है, का बनउब का खाब, आज रात इसे बीत जाए तब जाना। ए बहिनी, हम बड़ी थकी गए ही, हमें न लगायो कि चला रात भर तोका टट्टी करावे चली, दवाई पानी ले लिहू टाइम से। अब जब लागे जिज्जी तो जाइन का परे, अब दवैया तो ले आवे करब। जेके पीराए उहे जाने, दूसर केहू का जाने। अरे जेके पीराए उहे जाने, दूसर केहू का जाने। सही कहत ही ना भैया, हमरे ललका के बड़ा घमंड है, कोई भूत प्रेत से न डराती, लेकिन जौने दिन सामना होए ना, पता चल जाए, जाई घरे चली जाए। अरे मोरे माई, तीन दोनों जनी बहुत ज्यादा ही सोवत हैं। हमरे निदिया नाई आवत है, अखिया मूंदे ही तब। हाँ, नहीं तो बहुत डरो लागत है। आज यारी दुआरे कोरी पहुड़ी हैं। काव करी हम? या तो ललका के कह दी हमरे खटिया पे चली आवे। करवट ले तक का हिम्मत ना कहत है कि करवट ले ले, लेकिन का बताई। ए ललका, ललका जिज्जी। दोनों मिलिन बहुत ज्यादा खर्राटा ले हैं। ला हम बड़की जिज्जी का बोलाई, दूर यहाँ तो का बड़की जिज्जी तनी जल्दी जाग जात ही। कुकुर निनिया सोआवत ही, जाना कुकुर सोआवत है, बड़की जिज्जी सोआवत ही तो। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। नाई बोलत यहाँ कुछ भी। ललका का बोलाई, ललका बगलिए यहाँ, तब्बो नाई सनकत ही। कहियो यहू डरइहैं, का सोचत यहाँ? ए ललका जिज्जी, ललका, ललका। केहू जनी ना बोली, हम बड़किन जिज्जी का बोलाई थी। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, हमरे डर लागत है। हाँ, का आई रे, सोए नाई देते, तनी का कि मुंदा ललका बड़का करे लागत, का बा? ए बड़की जिज्जी, हमरे बहुत डर लागत है। अरे तो चली आवा, हमरे पीछे पहुड़ रहा। अब चिल्ला ना। पीछे हमरे पलगा प जगह बची है, आवा पातर के आई जाबू। आवा हिम दबक रहा। अब परेशान ना करा, सोए दे। रात के बहुत दिमाग खराब है। देखू बूढ़ा कतरा लड़ाई झगड़ा कइके तब पौड़ाई दी। हम मूड़ पिरात है, तनी किना कर तू लाओ तेल वेल धई दी बूढ़ा के मूड़े पर, जिज्जी के मूड़े पर। और चिल्लाए के बड़की जिज्जी, बड़की जिज्जी करत रहत हो। इतनी देर से बोलावत ही, ललका नाहीं बोली एक्को बार। चलो तू बोल तो दियो। तुहे हम कहे तीन पाँच ना करा, आवा हमरे पीछे पौड़ रहा, हम्मे सोवे दा, हम बतलाए ताई नाहीं जागी है, तू डरात रहू तब जागी है, बलाई हो, समझियो? अरे बड़की जिज्जी, डर के मारा हमरे उहाव लाग गया है ना, तो चल तू कराए लो तू। अरे उठ के कइला यहीं, उठ के वहाव नाई करे लायक ही, एक नंबर लागी कि दुई नंबर? बड़की जिज्जी, हम हिली नाई पावत है डर के मारा, हमरे एक नंबर नाई दुई नंबर लागी। तनी चली चल तू पिछुअरवा तक का। रुका, ललका का हम कही थी। ए ललका, ललका, तोरा जरूरत लागे कहियो, जा चली जा, आज हमार बहुत मूड़ पिराता है। दखिना के लइ जा खेते बैठा लावा, घर के पिछुअरवा चली जा। चला बहिनी, हमहीं चलत ही, ये ललका ना उठी है। चला, एतना दिमाग खराब हुआ था तोरे सबके ऊपर, एतना काहे लीलत जात हू? तनी कम ना खाए के पहुड़ सकती हू? नाका बराबर खाई लेबू, फिर ओकरे बाद रात में हग्गे चला। तोसे पहले बड़की जिज्जी हम ललका के बोलाएन है, पचासन आवाज मार देन, लेकिन मजाल का हुआ है कि टस से मस भय हुए। हम कही थी राम कसम कब्बो एनहू के लागे, लेकिन हम जाब ना। जस आज हमरे ये मौके कामे ना आए हैं, हम एका याद रखब। और चली चलबू जिज्जी, तोहार एहसान कब्बो न भूलब। चला, बहुत अर्जेंट लाग ही। ललका पे हमें बहुत आग लागत है, कब्बो केहू कामे ना होती है, जब आपन काम परत है ना तो गटई अटक के कराई लेत ही। एक्का तनी के चली जाती तो हम सोए न ले 1 घंटा पहर, अब हुआं तक जाबे हमार आँख खुल जाए, अब ना नींद आए, हम एक चक्कर जाग जाए दोबारा नाई सोई। का करी मोर जिज्जी, एका तो गवर्नमेंटो नाई रोक सकत। जवन मेर लागी ना कि जियरे जाना था तनी लपक के चला। लेकिन याद राखू जौन ललका के घुसरी रहा तू हर टहली में। एक बात तुम्हें अच्छे से बताई देत ही, अगर तू ई ना याद राखू कि तोरे मौके पे नाई काम आ रही, तब पता चले, तब बताऊ तू का हम। अरे मोर बड़की जिज्जी, हम बूढ़ा का बहुत डराई थी ना। बूढ़ा लड़े लागा थी कि तोरे सब घरे में एकता नाई देखाई के चलत जातू। अबसेन तोहार दुइ जन के नाई बनते। चला कौनो बात नाई ना। ए दखिनहा, जल्दी जल्दी कइले, का जनी का हुआत है। ऐ मोर बड़की जिज्जी, जवन मेर ऐंठा था पेटवा की का बताई। आज ऐसा लागत है कि सब करजवा अरजवा कुल निकर जाए, बहुत ऐंठा नहीं है। डराई गए ना बहुत बुरी तरह से। घरों के लगा हमका कुछ हू हू सुनात रहा। अरे हमारी बहिनी, कुछ हुआ था दखिना, अब रहा ना जाता, हमार खुद डर के मारा हाल खराब है। का करी बड़की जिज्जी, बहुत ऐंठता है पेटवा, डरात तो हमहू है, लेकिन कह का सकी थी। अब जब तक पेटवा साफ ना हुए ना, तब तक हमारे यहाँ हाल रहे। अब डराती वही, कह ले रहा, ला जोर लगाए लगाए करी। ए बड़की जिज्जी, अपने पिछवा देखा, ललका आवत यहाँ। ए बहिनी, अब का लिए आवत यहाँ? हमरो निदिया हराम कराए दी तो का करे आवत यहाँ? जब बलावत बलावत मरियन, कहूँ सुन तो नाई ली जौन हम तुहे कहने कि एनहू कामे ना आऊ तो डराए के आए हूँ। वह तो बड़की जिज्जी, जब हमार काम निकर गया तब का ले आवत यहाँ? आखिर तोका जगाइन लेहन, हम तोहार निदिया खराब कइन देहन। अय्या, मोर बड़की जिज्जी। का भे ललकी, का होइगा? काहे बड़की जिज्जी करत करत आए? तोहरे लागी है, तहूँ बैठ ले। बड़के लोटा में पानी ला है, तहूँ ले लेहू। अरे ना बड़की जिज्जी, जब तू दोनों जनी चली आऊ ना, तो हमरे बहुत जोर डर लाग। अपने घर के लगा कुछ हुआत रहा, बहुत जोर जोर। बहिनी, यहू हू हू करत है, तोहका कुछ देखान तो ना है? हाँ मोर जिज्जी, बहुत ज्यादा हू हू करत रहा, हमार तो इतनी हालत खराब होइ गई, लागे हम वहीं कुछ कई लेबे। बस कहूँ गिरत कि आयन है। अरे बड़की जिज्जी, लागत है कहूँ अपने मुड़वा पर बोलत है। एरिया ओरिया देखा। हाय राम, हम तो टार्चिया लावे का भुलाई गए रहेन। अंजोरिया रही रतिया। ए बड़की जिज्जी, अब का होए, बचाई ले। मेरा बदला लो, बदला लो, खून का बदला खून लो। अय्या मोरी माई, ई का बाय? ला हम पनिया छुई लेई, जाई जिज्जी के लगे ना, वहाँ हालत खराब होए। बड़की जिज्जी ऊपर हो देखा। मेरा बदला लो, बदला लो, बदला लो, मेरा बदला लो। अय्या मोरी माई, यह तो चुरैल आय दादा। भागी कहाँ जाई, यह आय घर से लइके हियाँ तक का हुहुआती रही। कहत है मेरा बदला लो, हमइन सबका मार के बदला लेबे बाटू का? अय्या मोरी बड़की जिज्जी, अब का होए? बचावा बड़की जिज्जी। भगवान, अब तुहिन बचावा। हाय राम। बदला लो, मेरा बदला, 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 खून का बदला खून से लो, मेरा बदला, बदला, बदला लो, बदला। ए बहिनी, हम तो हाथ से कुछ ना लिहे ला दे, हम तो देवरान जेठान हियाँ टट्टी करे आए रहन। जे तोहार कुछ बिगाड़े होए, जा बिगाड़ आवा ओके। हमरे सब तो सिर्फ यहरी टट्टी करे आई, जा तू हमरे अंगना में टट्टी करे आवा, बहाए देबे। बदला लो, मेरा बदला लो। का बदला लेई बतावा, ए मोर बड़की जिज्जी, ये ई ना कहतिया कि तू से दूनो जनी से बदला ले, तीनों जनी से। ये कहतिया हमार बदला तू तीनों जनी जाए के ल्या। ऐ मोर बहिनी, हम तोहार कवन बदला लेब? हम टट्टी तो कहीं ना पावत ही सोझे, तोहार बदला लेबे हम? जैसे तू नाई बदला ले पावत ही, वैसे हम लेबे, हमार का बुदात है? हाँ, हम अपने खटिया पहुड़ी तो पाएन ना, सोए तो पाएन ना। आ तू कहा तू बदला ल्या, अब बस का ना बा हमरे। हाँ, नहीं तो। ए बड़की जिज्जी, हमें लागत है नहीं, हमइन तो इनका मार के बदला लेवा चाहतिया। का कहत है ना कि जब भूत प्रेत होए तो गायत्री मंत्र, हनुमान चालीसा पढ़ा। चला पढ़ा जाए। तुइन दुइनो जनी पढ़ सकत हू, हम तो टट्टी के हे। ए ललका, रोवा ना, गायत्री मंत्र पढ़ा। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ए मोर बड़की जिज्जी, हमका बिच्चे मा कइले, हम अकेले डेरात यही। ए बहिनी, हियाँ से भाग चला जल्दी जल्दी, बस और कुछ ना। आप सब बताइए हमार वीडियो कैसा, लाइक, कमेंट और शेयर करिए।